लेवाई जात गई हो पानी पूरी की दुकानी पे, अब जेतना मन कहे ओतना खाइ लियो। बार बार नहीं कहत रहे कि जौन हवे अम्मा हो पानी पूरी नहीं खाए पाएन हम। अरे अम्मा, हमरे सब तो आए गएन है खाए, खाए लियो आपन, लेकिन जौन है उनहू तीनों जनी का बलाए लावे के रहा, आपन खाए लेती वो सब जनी, ये नहीं करे के चाही ना। हाँ, खाए खुए ना तो तू खाओ आपन, और बहुत ज्यादा सबके बारे में ना सोचा करो। मोटका के नाहीं जनती हो, अब लइके आए तो कम से कम 15-20 प्लेट पानी पूरी खाती हुए, तो इतना कहाँ पाई पैसवा जौन हम भरित? यह देखो, डोकरा बूढ़ा का हमरे बिटियन का अपने ले आई और नइका भतार काटो क ले आई है पानी पूरी खवावे। आ हमरे तीन जनी का पुछबे न भई एक्को दाई कि लाओ लइ जाई पानी पूरी, न हो सबका खवाए लाई, सबका लइके जाई थे तब। और कही बहिनी, हम जानी गए रहन बूढ़ा पानी पूरी खवावे लाई जात ही बिटियन का अपने नइका का, तो हम पिछुआई लिहन। अब्बे बड़की जिज्जी लगे अपने फोन करित है और कहित है बूढ़ा यहीं आई है पानी पूरी खवावे अपन बिटियन का लइके और नइका का लइके। जनी खाई लियो, बढ़िया खुशी खुशी लायन है, आ नहीं तो उन्हें तीन जनी की याद कइके आपन मूड खराब करत जाओ, जानियो। और खाए पी लियो, चलो निकरी के। और केहू बतायो ना उनसे तीनों जनी से कि पानी पूरी खाए गए रही हमरे सब, अम्मा लइके गए रही हैं। लेकिन अम्मा, वो तीनों भौजी कहूँ जात वात तो हइये नहीं है, न घरे कौनो नीक नोहर चीज बने कि खाए पी लिया जाए घरहियों। तो यही नाता कहत रहिन आपन बलाए लिहे होती, वो तीनों जनी खाए लेती। पै मार के आई है तो खाई लियो पानी पूरी, नहीं अब्बा अम्मा के जो रिस लाग जाई ना, बार बार उन्हें तीनों जनी के नाम लेबू, तब लिहे चलिए ऐसे, तो तोहार झोंटा उखाड़ डालब जो बिना पानी पूरी खाए खम्मियस गएन, तो ई जाने रहियो। ए पानी पूरी वाले भैया, हमहू सबका दे दियो, खड़ी है तई देर से कि हमका सबका नहीं देबे हो तुम पानी पूरी। अरे पैसा हमहू सब है दिया, उधरे सबका खवाए है मार। रुक जा माता जी, आपके जब नंबर आई तो तुम आपो का मिली पानी पूरी, काहे कितना परेशान हो, थोड़ी देर रुकी रहो। अरे भैया, हमें सबका आधा घंटा होइ गया है, खवावत हो तो खवाओ, नहीं कहूँ अलगे जाई हमें सब। यहीं का थोड़ो खड़ी रहबे, इतना टाइम कहाँ है हमरे सबके पास। लो बड़की जिज्जी लगे फोन कइ दी, कहि दे कि अपना चली आवे यहीं पानी पूरी के दुकानी पे, गौरव पानी पूरी, और जौन है ललको जिज्जी के बलाए लाओ, यहीं आपन तीनों जनी खा लीन जाए, बूढ़ा खवावत ही सबका पानी पूरी। ठेलवा अब देखा तो का लिखवाए है, एक फूल दो माली, सुबह भरा शाम का खाली। हेलो, हाँ बड़की जिज्जी। हाँ रे झिनकिया, कहाँ तू चली गई? तब से ललको हेरत ही, हमहू ढूंढन, तोहे घर में कहूँ देखाबे नहीं भयू। कहाँ हयू तुम? ए बड़की जिज्जी, बूढ़ा के पीछे पीछे चली आइन बजरिया तक। बूढ़ा अपने बिटियन का, दोनों नइका का लइके आई है पानी पूरी खवावे। यहीं तुहू चली आओ गौरव पानी पूरी, जहाँ हमें सब खावा जात है, बजारे जो सब्जी लावे जावा जात है, वहीं चली आओ बड़की जिज्जी। वहीं बढ़िया बूढ़ा लिहे बिटियन का अपने पानी पूरी खवावत ही। आओ हमहू सब खाई लीन जाए। ठीक है रे झिनकिया, वहीं रुकी रहे तुम, हम आई थे ललका का लइके, वहीं रुकी रही, लेकिन जायू ना कहूँ। बड़की जिज्जी, आओ जल्दी। अरे भैया लाओ, हमहू सबका खवाए दियो, तई देर से खड़ी हन, तुम्हार कौनो वहे नहीं हुआ थे, का जनी का करत हो तुम, कौन मेर पानी पूरी खवावत हो, तुमसे जल्दी होबे नहीं करत है। यहाँ मनई जल्दी जल्दी खवावत है कि हमारे को ग्राहक चले न जाए, कहो तो चलिन जाए दूसरे दुकानी पे। नहीं नहीं माता जी, जाओ ना, बस लियो, आप सबके नंबर है अब। अब जल्दी जल्दी खात जाओ सब जनी, आएगा तुम्हारा सबका नंबर अब। अब जितना मन का उतना खा ली जल्दी जल्दी। लेकिन सासू अम्मा, हमरे डर लागत है, जो कहूँ मोटका ओटका जनिहैं तो झगड़ो करिहैं। हम लइके आए हैं खवावे ना, तो तुम डराओ ना, तुम खाओ। जब मोटका कुछ बोलिहैं करिहैं तो का हम देख लियाब। अरे बड़की जिज्जी, कहाँ इतना देर लगा, हम तो जाने नौबे न करी हो, हम तो डर कहूँ बुढ़िया खाए के निकल न लिए, कहा आइ गयो टाइम से। अरे झिनका, ऐसे कैसे सोच लियो कि हम अउबे न करब? अरे पानी पूरी के नाव सुन के हम कहाँ जहन्नुम में चली जाई, ई तो बाजार हुए। देखत हो बड़की जिज्जी, बूढ़ा होरी केस मुड़िया नवाए मार जुटी हैं पानी पूरी खाए मा। बताओ, हमें सबसे एक्को दाई ना कहिन। आज तक इतने दिन आए होई गए हमें सबका, लेकिन कब्बो एक्को दिन नहीं लेके आए बाजारे में पानी पूरी खवावे। आ नइका भतार काटो के देखो, एक्को महीना नहीं भए, आ तुरंते उन्हें घुमावे लागी बाजारे उजारे। हमरे सब कही तो कहें घर के पतोहिया बाजार बाजार नहीं जाती हैं। अब देखो बूढ़ा का वही नियम बदल दिहिन। अरे बूढ़ा, पानी पुरिया का पनिया केस है? अरे बूढ़ा, चौंको ना, इमान चौंका वाली कौनो बात नहीं है। तू ई सोचत होबू कि मोटका कैसे जानी गई, हमें कुल पता रहत है बूढ़ा, का तू करत हो, का नाई करत हो। बशर्ते हम बोलित कहित कुछ नाई है, तो वह तू जानत हम कुछ जनबे नहीं करित है। देखी बिट्टी, जाहे के डर रहा, वह भा, मोटका सूंघत सूंघत पहुँच गई हियो। अब हमहू का खवाऊ बूढ़ा, कम से कम हम आज 20 प्लेट पानी पूरी खाब। इतना पैसा कहाँ है मोटका ना हमारे पास, जौन तोहे 20 प्लेट पानी पूरी खवाइब? खाए को तो एक प्लेट ले लियो, खाई लियो, और नहीं तो जाओ अपन लायू पैसा तो खायू। अरे बूढ़ा टूढ़ा, हमरे पास पैसा कहाँ है? बेटवा तोहार तुहिन का कमाए के दे दियत है, हमें एक्को रुपया कहियो दियत है? नैहरे जाहिन का न पाइत है कि 100-50 रुपया विदाई पाए रही तो अपन रखे रही, वह हमरे कामे आवे। अब खाब तो हइये पानी पूरी, आज हम आई गयन है तो अब पैसा तुहिन भरबो, ओकर पैसा हमरे पास ना है ना हम भरब। बड़की जिज्जी, हमहू चार पाँच प्लेट खाब, और अपने छगनवा खातिर लिहे चलब पैक करवाए के। वह तो खाए लड़िका हुए, कहियो एक्को पानी पूरी खाए के नहीं पावत है। हाँ बूढ़ा, आज हमहू 10 प्लेट पानी पूरी खाबै, और अपने रिंकिया खातिर लिहे चलब पैक करवाए के। ई जाने रहियो, आज तुहें तो खवहिन का परे। देखियो बहिनी होरी, जाहे के डर रहा वहै भा। अब ये सब दू तीन पहुँच गई हैं, और ये सब अच्छे के जब तक खाए न लेहैं तब तक मनिहैं ना। इतना पैसा हम लइउ के नहीं आयन है, बताओ का करी हम?